अरे का होइगा रे? का हुआ, का हुआ रे करत हो? टाइम कु टाइम नाहीं पता है तुहैं, कितना बजत है? अरे तो मुड़ लाए बूढ़ा। हाँ, लियो। ठीक। तो बड़ा मीठ है। हम जानी थे कैसे मीठ है, तू बुढ़ाई को नहीं, तोहर आदत नाहीं जात है। आज बहुत बढ़िया लागत है। आहा, मजा आएगा, आनंद आएगा। आहा। अरे कुछ आराम भई, कैसे करा करी दिनों रतिया? तू रतिया दिना नाहीं, तू हथवा फेर दिहो तो हमार पूरा मुड़वा क दर्दिया खतम होइगा। आहा, बहुत आनंद आवा, आहा, बहुत आनंद आएगा, मजा आएगा। अरे कुछ आराम भई कि ऐसे करा करी? आहा, ऐसे जब तू मुड़वा दबावत ही तो बहुत नीक लागत है। आह, तू हथवा कोमल कोमल फेरत ही। आहा, हथवा जब तोहार लागत है तो जैसे जान परत है रुई। या देख लो इनका, गाँव का सारे लड़के, लड़के, बच्चे, आदमी सब सोए के उठ गया, अभी इनका जून नाय भा है। मलिस के जाने का हुआ, दोपहर बज गया, अभी सोए के ना है, इनका बिलगाता कि ला उठ परी हम। बात तो सही है। अरे का होइगा रे? का हुआ, का हुआ रे करत हो? टाइम कु टाइम नाहीं पता है तुहैं, कितना बजत है? अरे तो मुड़वा का करे के लाए पटक दियो भाई? देखत रहो कि इतना बढ़िया सपना हम देखत रहेन। मने ई त हमें बताई दे, गाँव के सारे मनई त उठ के चला गए अपने कामे धंधा पहिया, और तो इतना बजे भर सोवत है, 11 बजे था दोपहर का, कोनो टाइम कु टाइम तुहैं नाहीं पता है, दिन रात तू मिलाए के खूब सूतत हो, और तुहैं काम धंधा नाहीं है? का रे दहिजरी पुतवा, जब ते ऐसे सुतबे करबे, काम धंधा नाहीं करबे, त दुइ ठो लड़के पढ़िए लिखिए कैसे रे? मरो दहिजरी पुतवा, दिन रात सुतो, काम धंधा तुमका करत ना है, धस जाओ यूं खरी परो जाई थाना। 1 घंटा जो लेट से सोए जाओ ना, तो ये सोवे नाहीं देती। वाह, गए, हमहू जाए। ए पोकन भैया, ए। हाँ काका। हियाँ, हियाँ। अब बोल। कहाँ भैया? सुबेरे सुबेरे कहाँ आया जी? का कही काका, जिंदगी हमार बिल्कुल नरक होइगा। काहे भैया? कहूँ जाई, कहूँ आई, कौनो फर्क नाई रहा। लेकिन काका, जब से ऐसे बियाह हमार भवा, तब से हमार जिंदगी बिल्कुल नरक होई गवा। ई काहे भैया? ना सोवे के मिले, ना जागे के मिले। 1 घंटा आज हम तनिक देर तक सोए गयन, अउ लइके आए हमरे मुड़वे पहिया डोलचिया पटक दी भड़ाक दे। काका, हम तनमनाए के उठ परेन, जस जान मिला कि पाकिस्तान वाले मनो बम बहाए। ये देखो, आइगा फोन। वह डैनिया लगाइस ही। हेलो, अरे कहूँ ना आए हन, गउँवे में हन। तो हरदम मूड़े पे चढ़े रहती हूँ, मने अभी घर से निकल के आयन भर है या काका के लगा बैठा हन। अरे आइत है, आइत है, कहूँ गयन नाई है। देखो काका, जस हम पहुँचन, तस डैनिया फोन लगाए दीस। अब जाइत है घरे। अरे बैठो। अब न रुक पाइबे काका हम। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। का होय? का रे घटियावा, कहाँ रहे इतना टाइम भर फिरता है? अरे हम चला कहाँ गयन नहा? 10 मिनट कत्ती झलेरा काका के लगे बैठे हैं, तैसे तू फोन लगाए दियो है। मने ई बता देता है हम्मे, अतना जून का तते सोए के उठे है, और ऊपर से घर में तो राशन पानी है नहीं कि का बनावे के है। घूमे टहरे से तो फुर्सत मिली नहीं तुहें। एक काम करो, घर मा धरा है धान, फटके हन, और ओका लइ जाओ, चाउर कुटाइ के लइ आओ, ठीक है? घर में खाना बनावे का को दाना है नाई, अइबो कामे से सुतत परा रहबो 12 बजे भर। और सुनो, जायो धनवा कुटावे ना, भतवा बनावे वाला भंडिया ना फूट गए, वो हम माँगे लाए गंगू चाचा खिया से। तब जाइत है और का, जाइत है माँग लइबे। गवा, काम ना काज के, दुश्मन अनाज का। ए बूढ़ा। का हुए बुढ़ऊ? का हुए? तो एक कप चाय पियाइ दो, मूड़ बहुत तेज पिरात। चाय पीबो? हाँ, अच्छा, बहुत मन करत। लाए। हेलो बुढ़ऊ। लाए बूढ़ा। हाँ, यो। ठीक है, ठीक है, बैठो। गंगू काका, पानी। ए, खुश रहो, खुश रहो भैया, खुश रहो। भैया, बैठो। बैठो, बैठो, बूढ़ा, तनी छोड़ो तो कुर्सिया। हाँ, लो, बैठो भैया। बैठो, बैठो भैया, ऐसे बैठो। बैठो। और हालिया बढ़िया है? ठीक है, सब बढ़िया। ले, चाह पियो, लो। अरे, बूढ़ा, पियो एक कप काका। चाय और ले आओ। काका, हम तोहरे लगे काम से आयन ना हा। कौन काम भैया? काका, वो तोहार जौन बड़का बटुलिया नाई है? हाँ, हाँ। वह बटुलिया दे देते हो, हमार फूट गवा है। अच्छा, अच्छा। पियो, चाह पियो। ए बूढ़ा, हाँ? ये कौन में चाय बना है, मीठ है ये नहीं? तब लाओ, चाहवा मीठ के दिलाओ, तुम बुढ़ा के नहीं, तोहार आदत नहीं जात है। चीनी छोड़ दिए हुए। तो बड़ा मीठ है। हम जानी थे कैसे मीठ है, तू बुढ़ाई को नहीं, तोहार आदत नहीं जात है। चाय पीबो? काम ना काज का और दुश्मन अनाज का, एको काम। है पोकन, का यार तू खोए जात हो? काका, का कही, तोहरे जिंदगिया जिए में हमरे जिंदगिया जिए में बहुत फर्क है। अच्छा। काका, हमार दुखियावा न देखो, हमें भंडिया दे दो, हम जाई। हाँ हो, ए बूढ़ा। हाँ। ते पुरनका भंडिया उठा लो, दे दो पोकन का जाए। अच्छा ठीक है, जाए। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। दामाद के हाल चाल का करे पूछत हो? उनसे तो कामे धंधा से मतलब रहत नाई है। के हम तनिको ना डराइत रहत है। के अगर जो हम डराए दबके रही ना अम्मा, तो दहिजरी पूत हमें मारबो करे। यही नाते हम डराइत उराइत नाई हन। कमो नाई करत हैं, कमो पूरा हम सम्हरते डराबो करी। हाँ, ठीक है अम्मा, नमस्ते। लो। बड़ा जल्दी लेके चला आयो। अब की रही भाभी मिल गई रही का? अब आज तो नाई दिक्कत है, आज हम बहुत सौकेरे उठ गयन है, नाई ऊ चुरैलिया अब्बे कड़कड़ कड़कड़ करे लागत। अगर कुछ मुश्किल है तो खुद से खुद की मुलाकात। कबीर दास ने इसीलिए कहा था कि जो तिल माही तेल है। अच्छा, तो सुबह सुबह उठ के यहका करे से ना शांति आवत है। लाव करित है, देखित है, शांति आवत है कि ना आवत है, ध्यान मग्न होइ जाई। मैं कौन हूँ? मुझे इस धरती पर किस लिए भेजा गया है? मुझे क्या करना चाहिए? मुझे कहाँ जाना चाहिए? मुझे कैसे उठना चाहिए? क्या है मेरे जीवन का उद्देश्य? तोहरे जीवन का उद्देश्य? तोहरे जीवन का उद्देश्य यह है ना कि दिन भर तू खाइ लिया और खटिया पे सूतउ। तोहरे लिए ना कउनो काम धंधा नाहीं बिलगात है, खाइ लिया और दिन भर सूतउ। तुहसे पता नहीं कि हमार बियाह करवा दिना, पता नहीं कौन नक्षत्र में हमार शादी करवा दिना तुहसे भगवान। बात तो सही है। हम कचाए गइन तुहसे। घटिया हूँ ना कि तब अब तू नीक से काम है धंधा करबो, पैसे कमाबो, कि तो बोरिया बिस्तर बांध के परदेस तू जाबो, समझ में आवत तोहरे? तोहरे लगे बैठे गुनाह है, जिंदगी नरक होइगा हमार। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।